बस सैया, चाय पी ले। सैया, चाय पी ले। सबेरे सबेरे तै अपन मनहूस सकल लइके हमरे सामने चली आए। तोके एक दाईं ना 100 दाईं समझाए है कि सबेरे सबेरे अपन मुँह लइके हमरे सामने जिन आवा कर। अब हमार पूरा दिन खराब होइ जाए। माई बाप हमार बियाह कराए देन, तेकर मतलब हम तोसे प्यार थोड़ी करी था। सैया चाय ले ले, बाबू चाय ले ले, सोना चाय ले ले। हमरे सामने अपन मुँह लइके आइंदा न चाय, न खाना, न पानी लइके देखाऊ जिन। हट यहीं से। कैसे बोलत, हम तोहार पत्नी हई। पत्नी हऊ त हद में रहे, औकात में रहे। पत्नी जितना रहत हिन, उतने पत्नी के नइया रहे। कपारे बैठे कोशिश जिन करू। निकल। निकलत है तुरंते एकदम आए। सैया। फिर तै बिलार अस रस्ता काट देहे। हमेशा बिलार भई रहत है। और कुकुरिया नइया ढइये कदमे कौनो चीज बोलब त बिसर जात है। अबे तोके हरके है कि ई मुँह लइके हमरे सामने मत आवा कर, लेकिन जैसे 2.5 कदम बिता, कुकुरिया नइया भुलाई गे। हटबे, हमें ड्यूटी जाए के बाटे। बतावा, कब से हम इंतजार करत हई इनकर, अबहीं तक आयन नाई। पता न कथा से आवत हन, कन्नी कहाँ बिजी रहत। का हो? आई गे। अरे वाह! सरप्राइज! अरे धन्यवाद। आज तो बड़ी मस्त लागत हो। का बात बा, साड़ी पहने हो आज? सही में अच्छी लगत है? तब का, रोज सूट सलवार जींस टॉप में और आज कहाँ साड़ी? हम कहे आज तुम्हें सरप्राइज दे दी यहीं पे। अरे वाह, इतना बढ़िया बुके। और कैसन आज इतनी महंगी होटल में बुलाऊ है? आज तोसे कुछ बात करे के बा यहीं पे। अच्छा? हाँ। तू इतनी अच्छी हो, बतावा, एक हमार मेहरारू बा, छिनरिया हमें समझबे नाहीं करत, का बताई हम। और तू बाटू, मेहरारू से बढ़ के बाटू। खाली घरे वाले हमार बियाह ना कराए रहा होते ना, त वैसे हम मेहरारू तोहई के मानी थे। देखा, हमार हाथ छूछ रहा, तू घड़ी देवाई देहू, तब तू कितना हमें समझत हो ना। हाँ, तो मेहरारू मानत है ना हमके? हाँ, और का, एकदम दिल से मेहरारू मानित है। अपने मेहरारू के तो कभो मेहरारू नाय माने। उ तो घर परिवार वाले बियाह शादी कराए देहन, मजबूरी रही, अपन झेलत है, का प्यार थोड़ी करत है उनसे, प्यार तो तोहई से करी थे। और यहाँ तक कि आज तक हम ओकरे लगौ नाय सोवा है। ये तो बड़ी अच्छी बात तब बा। का, हम बेडे पे सोई तो भुईं सोवत ही ना अपन बिछाई के। फिलहाल ओकर बात छोड़ा, तू लल्लनटाप लागत हो। हम एक बात कही? कहा। हम कहत रहे, तू हमें अपन बीबी तो मनते ही है, अब हम सब कब तक चोरी छुपा मिलब? ऐसे अच्छा घरे लेके चला ना। ठीक बाटे, उहउ करब एक दिन, तोहे घरे लिया चलब, और इतना ही ना, अपन मेहरारू बना के लिया चलब। जब प्यार किया तो डरना क्या? हाँ, और अब हम साड़ी वाड़ी पहन ले, अच्छी लगत है ना? हाँ, एकदम बढ़िया लगत हो। अब अपने ई कहत रहे, हमार रिचार्ज चुक जाए यार, अब हम तोहे काली से फोन ना कर पाउब। अरे, ते में इतना टेंशन लेवे वाली कवन बात बा, हम के था भाई? हाँ यार, यही बार ना हम सोचत है पूरा साल भर के रिचार्ज मार दे। तोहरे ऊपर हम लाखों खर्च कर देत है, तू 300 के रिचार्ज के मारे टेंशन ले, आज एक साल के पूरा कर दे, टेंशन ना ला। एकदम पूरा मार दे, अनलिमिटेड हो जाए, नेट डाटा कॉल वॉल कुल फ्री हो जाए। अच्छा, लेकिन बीच में अगर तू मर गया तो के चलाए? पहले तू कहतू हम मर गए, रिचार्ज बाद में करतू। अरे नाही बाबू, ऐसन कोनो बात नहीं, हम पूछत रहे। अरे बाबू, एकदम जचत हऊ तू। एक काम करा, हमें बिना कुछ मील उल ऑर्डर करे हो कि ना होटलिया में? कुल ऑर्डर करे, खाली तू बैठा रहा, देखा वहाँ कैसे आवत है। नाही, हमार मन बाटे जाए के अपने हाथे सर्व कई के बुफे में खाई। अच्छा, तब ठीक बा, तब चला अबे खाए ले, जब ना का दिक्कत चला बा। ला, एक काम करा तू, तू इतना बड़ा हमें फूल दिहू, तो एक फूल तो तोहू बिना बनत ना, ससुरा निकलते ना हो। ला। Thank you बाबू। चला बाबू, फटाक से कुछ खा जाए, बहुत तेज भूख लाग चलो, ना। चलो। ओकरे बाद आए तब हम सब गुचू पुचू करा जाए। मजा आए। चल, चल। चल। हे भगवान, 11 बज गए, अबे तक वो आयन नाई, जबकि उनका पता बा बिना उनका खियाए हम खाना नाई खाई। कब से लाइक बैठी है, ये आइ जातेन, दुई कवर खाई लेतेन त अच्छा रहा। जब तक वो खातेन नाई तब तक हमरो जीव अटका रहत है। पता नाई कैसे होइहीं, कैसे ना होइहीं। नींदऊ आवे लगा बाटे है। अरे सैया आइ गयन का? हे भगवान, हम उनकरे बारे में गलत सोचत रही थे। सोचा हमका बिदा फूल लेके आई हन, ओ इहे ले में तो लेट ही होइ गए होए उनका। अब खैर हमरे दिमाग में का का चलत रहा कि पता नहीं कहाँ होइहीं, का करत होइहीं। हम झूठइ, अब सबेरे हमका इतना सुनाइ देहे रहेन, इही के नाते हमका फूल देहेन है। ओइसे कुछ भी बोल दें, हम उनसे नाराज थोड़ी न रहित है। कैसे निकले बैठी है रे? ई तोके बिना थोड़ी हई, हम पाए हई। अउ तोके 100 दाएं समझाए हई कि हमें खाना बिना जिन अगोरा कर, अपने चाप के सोइ जावा कर। और हाँ, आज हम बहरे से खाइ के आए हई। सैया, एक कवर खाइ ले। खाइ ले, उहीं बनाइ ले, उहीं खियाइ ले। आवा, आवा। देखा, ई हौ हमार घर। वाह, इतना सुंदर घर। सुंदर घर त बा, लेकिन एक छछुंदर के नाते पूरा घर हमार खराब हवा। आज तोहार गोड़ परा बाटे न, त इहो स्वर्ग होइ जाए। जरूर होइ जाए। तब का, केतना दिन से हम सोचत रहे तोहें अपने घरे लिया चली, मौका लगता ही ना रहा, और आज हम सोचे। ई के आ सैया? बताए नाई रहा, खाना पीना बनाई देइत। के आ, के नाई आ, अब जान गए हो, अब बनाई दे। तोहरे दिमाग उमाग नाई बा का? केहू आ गयो के पानी रानी पिएबू कि पूछबू के आ, के नाई आ? हट यहाँ से। के आ? के आ? यही तो मेहररुआ आ हमार। बाप रे बाप, तू ऐसन कहा मेहरारू तोहर हाथी? तब तोहसी कहत रहे, हमार जिंदगी एकदम झंड होइ चुकी बाटे। तू हऊ इतना सुंदर का, उ देखत हऊ कितना मोट के बाटे भैंसेस। खाली परिवार वाले हमार बियाह कराए देहन और सबके मुंह देख के हम थोड़ा शांत हई, और नहीं प्यार तो हम खाली तोहसी करत रहे। बतावा, ऐसा मेहरारू के त नौकरानी बने के रखे चाही। नौकरानी यही है ना, उनकर कर्तव्य देखा, केहू आए घरे में ई कहे चाहे कि पानी लेहे आई, दाना लेहे आई, कुछ लेहे आई। के आ? ई सैया के आई बा? बताए होता त खाना बनाई दे। अरे अब जान गए हो, अब बनाई दे। केथक सहूरो नाय ना हमें लगता। रानी, आज सोचत है तोहरे हाथे खाना खाई, सबसे बढ़िया। जरूर। ओकरे हाथे खात खात उबियाई गए है। हाँ, बनावा जाए, दुनो जने साथे खावा जाए। इतना त अच्छा बाटे, 4-6 दिन से तू होटले में खियावत हऊ, ठाठ से आइत, मस्त जाइत, अपन झोला फेंके ड्यूटी वाला सोइ जाइत है। माने के पड़े, तू मेहरारू से अपने नफरत करत है, खाली हमसे प्यार करत है। तब का, तू का सोचत, तू तोसे प्यार ना करित? चला, चला, बैठा, आवा, हम पानी पियाई तोहे, आवा। इतना टाइम लगावत हऊ तू पानी लियावे में, केहू आए बैठा रहे, ओकर गटई झुराई जाए, मर जाए और तू पानी ना लियाए पावा। छुच्छा पानी पीही, बिस्कुट गुड़ कुछ ना आइबा? देत रहे। मन मीठा दे चाहे कि ना दे चाहे, हीरोइन बनी रहत हू हरदम। मिठाई सिठाई लिया के धर रही, कहिया काम में आए कुल एड़ा पेड़ा। अपना खाए बिना धरे हऊ ना। मेहमान केहू आ जाए, ओके खाली सादा पानी पियावा। अब रहत खोरी कटोरी निकाले के, वैसे ही दे देब हाथे में हम। बाप रे बाप, इतना बड़ा इनका घर दुआर, इतना अच्छा। उ मोटकी के साथे कैसे रहत रहेन हो? चला, अच्छी बात बा, सही जगह हाथ मारे है। ला रानी, पानी तोहे बिना लियाए। मोटकी के हाथे ना भेजे जान के, पता चला तोहे जहर पियाई दे, जर जाते तोहसी तब निपुरी जातू तू। ला, ला पानी पिया। हला, बिस्कुट खाए खोई, बिस्कुट खा। ओरियो मंगाए, तोहे बढ़िया लागत ना, ला ओरियो बिस्कुट खा। या डब्बा में पेड़ा बा रख देत है, आराम से खा। इतना हमार ख्याल बा तोहे? अब का, तू का जानू, खाली तोहई हमार ख्याल रख सकत हू। ला, हमरे हाथे पानी पिया। कतौ से देखत न होई, नहीं तो ओकर ना एकदम सुलगतई होए। जा तू तनी अपने हाथे मस्त एकदम लबाबदार ना मशरूम के सब्जी बनाई दे। सही में? तब का? ठीक बा। मशरूम के सब्जी बनावा और खाए जाए। जात है। जा। ए मोटका, इंडी भिंडी न बने, हटा अपन भिंडी भिंडी लइके। मशरूम बने, हमरे हाथे का जो मशरूम खइहैं। अरे दीदी, चकुइया उल्टी बा। हाँ, तो तोरे में नौकरानी थोड़ी यही जो हमें सब पता रहे पहिलन से। तो हम काट देते ही दीदी, आप बनाई देही। नहीं, वो हमरे हाथे खइहैं, हमहिन बनाउब। जाए दे दीदी, हम उठाई देते ही ना, कौनो बात नहीं, होइ जात है, गिर गया। एका कही दू तू, हाँ, हमरे गोड़े पे लग गा ना। अरे, तोरे समझ में नाई आवत बाटे, काउ गिराई देते ओकर गोड़वा कुल। इतना तेज से पूरा घर कपारे उठाया, डन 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 करत बाटे। दिमाग ना काम करता। जब हम ओके भेज दे मशरूम उ बने, तो तई का करता है किचन में? उन्हें बनवाई दे ना। हमरे गोड़े में लग गया। हमेशा दिमाग खराब करे रहता है। सुन लो, खुद का तो सहूर नाई ना, हमें बतावत है, उल्टी चाकू पकड़े हो, यही लाए हो तो भाई यही चाहे। दीदी, हम नाई गिराए रहे कटोरी। नाहीं त का भगवान एक गिराए रहन? अपने गिर गए ना, वही कौने रहा, हम यहाँ इस कहाँ गिराई देहे? हाँ, हाँ, चला बहस जिन करा हमसे। गिराई के बतावा। वैसे ही वो हमेशा बिगड़त रहत हैं, तू कह दू हुए गिराइन है। हाथ ओथ में तोहरे लग जाए दीदी, द हम काट दी, तू मशरूम बनाई दू ना। हम बनाए लेब, तू जा हट के यहाँ से। आए हैं हमार हाथ बटावई, खुद का सहूर नाई, वो हम कह लेब। तोहरा हाथ कुछ न खाएंगे। अरे यार, ई मशरूम कैसे कटे? झूठऊ क हम मोटका के भगाए दे डांट के, और आतिन त हमार रची हाथ बटौतिन। नमक, तेल, मसाला कुल कुछ दिखतउ नाई बा हमके। पता न कैसे खुले। बोला लेते ही मोटकी के, हमार रची मदद ही कह दे। मोटका, यहाँ आवा मोटका। का भा दीदी? रची मदद करवाल दीदी। द दीदी, हम कह देते ही ना, कहे तो तोसी ना होई पाए, हम काट देते ही मशरूम। देखा, एकर पीछे के ना, इसे काट के निकाल देवा करा, खाली ये फुलवई भर बने। कैसन किचन बा, हमका तो कुछ यहाँ दिखाते नहीं, ना तेल, मसाला, हल्दी, नमक, कुछ नहीं। एम्मे रखा बा, या ये नीचे डाला बा। चला, ठीक बा। या दीदी, यही मसाला रखा बा, यहीं से मसाला ले लूहू। और यहीं बा, वह तेल ओल बा, वहीं से तेल ले लूहू। और नीचे में बर्तन बाटे है। तो कहे दीदी, तू रहे दे, हम बनाई देते ही। हम बनाए लेबे, खाली तू काट के दे दे बस। ठीक बा। हाँ, काटा। एक मिनट दीदी, मम्मी के फोन। हाँ मम्मी, पा लागी। ठीक है मम्मी। नाही, वो थोड़ा सर्दी होइ गया रहा ना, मूड़ पिरात रहा, तबे रतिये के फोनवा कर रहू, तो उठाई नाई पाए। कुल ठीक बा मम्मी, कौनो दिक्कत नाई बा, बहुत खुशी सही। ओनहु ठीक हन। नाही मम्मी, दामाद तोहर बहुत अच्छा हन, कौनो तकलीफ नाई देतेन। तू सबे चिंता जिन करा ना, हम बहुत खुशी सही, अच्छे सही। नाही चिंता करे कौनो जरूरत नाई बाटे, हमें कौनो दिक्कत होए मम्मी त बताउब ना। ठीक बा मम्मी, हम करी थे ना, थोड़ा काम करत रहे, पा लागी। दे दीदी, हम कह लेते ही। तोहर अम्मी रहीन का? हाँ दीदी, मम्मी रही। अच्छा, अच्छा। चला ठीक बा, काम ए बेटा, तनी पानी लाओ। लेके आ रहे हैं। दीदी, हम पानी दे देते ही ना। नाही, तोरे हाथ ना पी, हम दई के आवत है। अच्छा मोटका, ई बतावा, तोहरे माई के फोन आए रहा ना? हाँ दीदी, मम्मी फोन करे रहीन। जब तोहरे साथे इतना बुरा व्यवहार हम सब करत है, त अपने अम्मी से काहे कुछ बताऊ नहीं? नाही दीदी, अब मम्मी से कैसे हम बताई देई, बतावा? जौने चीज में हमरे पति के खुशी बा, उही चीज में हमरो खुशी बा। हम खाली अपने पति के खुश देखे चाहित है। और रही बात मम्मी के, ते मम्मी के हम कैसे बताई देई? महतारी के ममता जनते ही हो दीदी। अगर हम मम्मी के बताई देबे हम खुश नाही है, तो वहीं से रोवत रही, तड़पत रही। और इतना कर्जा उर्जा लेके 4-5 लाख रुपया हमार कैसो बियाह करिन हमार माई बाप, खेत ओत गहने धई के। अगर हम कह देब हम खुश नाही है, हमार पति ऐसन बा, यहाँ तक के दीदी तोहसे आपन बात कही त जब से हमार शादी भई बा, अबे हम अपने पति के लइके सोऊ तक नाही है। ओ अबे हमें अपने कमरा में नाही आवे देते हैं, हम अलग सोइत है और ओ अलग सोवत हैं। आज यही बात अगर अपने महतारी बाप से कहबे त का सोचिही दीदी, तोहइन बतावा। हमरे महतारी के तकलीफ होए कि नाई? आज तक अबे हमार महतारी कर्जा नाई दे पाए, बस शादी के दहेज दहेज करे रहत गहने सबे। बाप रे बाप, इतना बड़ा दुख। मेहरारू ना सीता आहिन, इतना सब कुछ सहत हइन, फिर भी अपने घरे वाले से एक लफ्ज नहीं कुछ कहत हइन। अबे तो कुछ करिए ना, हमें इनके कुछ करे के पड़े लगा था। डार्लिंग, कहाँ गई? बोलो। मानना पड़ेगा यार, वास्तव में खाना इतना लाजवाब बनाए रहो तू कि का कही, तोरे हाथ में जादू, जादू। हम तो बनौबो नहीं करे, तबो इतना तारीफ करत हन। अब तो रोज होटल में चापत हन, नहीं का पता इनका मेहरारू कितना अच्छा खाना बनवत है। का सोचत हऊ, थरियवा लेबू? कुछ नहीं सोचत रहे। अंगूरी चाट गए एकदम हम। एक काम कर, जा थरिया रखावा, हम तू सोवा जाए। हाँ, जरूर। फट से आवा। हाँ। बेबी, आवा। बोला। चला सोवा जाए, और का बोला? हमइन तोहिन? और का, गाँव लेके सोईबू का तू? मोटका कहाँ सोई? मोटका छोड़ा, आवा हम तू सोवा जाए। अरे बोलाए ला ना, हम बिचवा में सोई जाब, बगलिया सोई जाएंगे। उहे कबाब में हड्डी बने वाला काम करवावे चाहत हऊ। उनका का करे हम सोवाउब? प्यार हम तोहसी करी तो उन्हें लेके सोउब? और जब उन्हीं के लेके इतना दिन सोवे के रहा तो तोहे का करे घरे में लिया आई? चला आवा। अच्छा ठीक बा, हम टॉयलेट से आवत है। हाँ, जल्दी से फटाक से आवा, तुरंत आओ। का भा दीदी, कहाँ यहाँ बैठी हो तू? यहीं सोई थे ना, हम जात रहे सोवे। यहाँ सोवत हो? बतावा, इतना बड़ा घर कौने काम के जब तू जमीनी पे सोवत हो? अब का करी जब हमरे नसीब तकदीर में यही बात है। अरे दीदी, तू पागल हो का? आजकल के मेहरारून इतना ना सहतिन सुनतिन अपने आदमी के। हाँ, उ तो ठीक है, हम जानत ही, लेकिन अब का कह सकी थे। जा, फिलहाल छोड़ा, आप आराम करा। हम त आराम करबे करब दीदी, लेकिन तोहर अच्छी समझावत ही, उहाँ हिसाब से चला आज के जमाने में। तू पुरानी जमाने के जियत हऊ, पता न कौन तहार सोच बा है। अपने आदमी के रची डर दाब लगाव रखा करा, ऐसे छुट्टू छोड़ दे हो। अब केतना ना देखा, हमार माई बाप ई संस्कार दे हन कि पति हन, बड़ा हन, अब उनसे हम चली ऊंची आवाज में बात करी? करे के पड़त है दीदी, तुहारी गलत सोच बा है। हमसे मत डेरा कि हमें बुरा लागी, हमें कुछ बुरा ना लगे, हमार तो बियाह नाहीं भवा उनसे। का कहत हऊ? और का ना, हमार बियाह नाहीं भवा उनसे, हम खाली ऐसे रहे बे आई है। कहाँ गई? अबू सोईबै? आवत ही, चुप रहा। जानू दीदी। जा बोलावत हन। जात ही, उनकर त काम ही वही बा। तू उनसे डर दब के मत रहा इतना, जानू, उनसे लड़ा जवाब करा उनसे। जानू नाई? हाँ, ठीक बा, लेकिन आज तक हम कुछ बोले ना यही। देखत हू, बिना बोले हम इतना सुन लेइत है। हाँ, त ई तोहार कमी बा, तू सुन लेत हू, तबे सुनाई देत हन तोहे। दुई हाथ दई के ने अपने बस में किए रहा कर। मेहरारू हऊ, उनसे जबर रहू। डेराबू ना त काम ना चले ऐसे। आजकल के जमाने में मेहरारू केहू से डेरातिन नहीं, खास करके अपने आदमियों से ना डेरातिन। आजकल आदमी एक चाला ही वही बा, बावन जगह मुंह मारत हन। अपने पति के अपने बस में कई रखे सीखा। बियाह कई के आई हो, यहाँ घरे मानत है अपने माई बाबू के, तू नाहीं बतावत हो, उन्हें सबके बुरा लगे, उनका सबके दिल के तकलीफ हो, हम समझत है, लेकिन तू उन्हें अपने पति के सुधारा, ऐसे ना चले। दीदी, हमका माफ कइ दे, हम तोहका गलत समझत रहे। कौनो बात नाहीं बहिनी। हम ना जानत रहे तू इतनी अच्छी हऊ, हमरे बारे में इतना सोचत हऊ। हमें बहुत बुरा लगा, ऐसे तोहरे साथे बर्ताव करत है नो। कम से कम एक मेहरारू होई कि एक मेहरारू के दर्द तो समझू। काहे ना समझब बहिनी, हमहू तो उहे मेहरारू है, कल के हमहू कतौ बियाह कई के जाब, हमरो साथे हमार आदमी ऐसे करे त हमें कितना तकलीफ होए। हम केहू के समझब तबे न केहू हमें समझे। जानू, हम तोहरे साथे गलत ना होए देब, और आगे से तू अपने पति पे ख्याल रखू, जानू। दीदी, तो एक बात बताई? बतावा, का बा? हम उनसे प्यार नाहीं करत रहे। ई क्या कहत हो? हाँ, वो हमसे प्यार करत रहे और हमें बाद में पता चला कि उनकर शादी भवा बा। जब पता चला कि शादी भवा बा, तब उनसे हम दूर ना होइ पाए, इतना ज्यादा प्यार होइ गया रहा। लेकिन अब लगता कि तोहार हालत देख के दूर होए के पड़े हमें। जानू दीदी। अब देख ले दीदी, केतना ना शादी विवाह कई के हम उनका बिदाई है। तोहार तो शादी विवाह भा नाई, न तू छोड़ सकत तू, हम नाई। और अगर हम छोड़ देबे तो हमरे घरे वाले तो कबहू न मनिही। हाँ दीदी, यही से हम उन्हें छोड़ देत हई। और लेकिन तू जितना हम तोहें समझाया और जितना कहे, उतना अपने दिमाग में रखा और याद रखू, उन्हें अपने बस में करा अब। ठीक बा। हम दीदी। जात हई। लागत है, एक दइये सोए के उठिया तब अइबू का तू? आइ गे यार, बोला। बोला का, हगई लाग रहू लागत तुही। अरे सारे कहीं समझता नहीं रची, लेट होइ गया त का भे? कितना टाइम होई, काल हमें ड्यूटी जाए के, चला टाइम से सोवा जाए चपक के हम तू। हाँ, वो तो सोबे कर। अच्छा, मोटकी कहाँ सोवत है? मोटकी छोड़ा यार, अब हम तू रोमांस किया जाए। अच्छा, मैं के बात सोचत रहे। सोचा। बताई? सोचत ही ना मोटकी के दूसर शादी करवा दी। का करे मोटकी के दूसर शादी करवा देबू? हउवे त हमार मेहरारू ना। का कहे? अरे उ हमार मेहरारू है। फिर से कहा? हमार मेहरारू। मेहरारू हवे। हाँ, तो बियाह हमसे भवा बाटे, दूसर बियाह करावे के का जरूरत बा? अच्छा, मेहरारू क हक देत हो के? तू ई कुल बात जिन करत, सोवा। लेटा। केतनो नाई तो उ हमार पत्नी हउवे, केतना गलत किहे हम ओकरे संगे, केतनी बार ओके मार देहे। अरे तोरे समझ में नाई आवत बाटे, काउ गिराई देते ओकर गोड़वा कुल। जलील कइ दे, लेकिन आज भी उ हमें बिना हमेशा खड़ी रहत है। हमें भगवान कभौ माफ न करही, बहुत गलत किहे हम ओकरे संगे। अबे तोके हर के है कि ई मुँह लइके हमरे सामने मत आवा कर, लेकिन जैसे अढ़ाई कदम बिता, कुकुरिन ने भुलाई गे। हटबे, हमें ड्यूटी जाए के बाटे। ठीक से सोवा यार, सबेरे हमें ड्यूटी जाए के बाटे, हाथ गोड़ हमरे ऊपर मत रखा। आंचल, ए आंचल, ए, थोड़ा कॉफी बनाई दे यार और नाश्ता बनाई दे। क्या हुआ? अरे थोड़ा कॉफी बनाई दे यार, सबेर होइ गया। तुमको पता है मैं 12 बजे सो के उठती हूँ ना? अरे यार, 8 बजे था। हाँ तो उससे क्या हुआ, मैं 12 बजे उठूंगी। तुम खुद जाके बना लो कॉफी नाश्ता। अब मैंने समझ आए मेहरारू को वैल्यू अपने। ए दीदी, ए एक गिलास पानी लेके आओ तू। ला दीदी। धन्यवाद दीदी। अरे दीदी, ई का करत हू तू? कैसन अपने मुँह पनिया डालत हू? तू चुप रहा 1 मिनट, देखा का करी था। अरे दीदी, मरवबू तू फिर हमई। ई का कही दू? तोरे दिमाग नाई एक पैसा गे? भेज दू हमई। हरामजादा नहीं ते। कहिए तोहरे दिमाग होए? भेज दीन। का भा? देखा, भेज दीन हमका पूरा। तो तू का करे नहीं बिगड़त हऊ? मेहरारू हमार है, हम बोल सकी, तोहार हक नाई बने बोले के। हरामजादी आए नंबर 1 के। Shut up! खबरदार कहत है, एको लफ्ज बोलू जिन। और हाथे में गिलास तोहरे बाटे, ये कैसे तोहे भेज दीन? हाँ, तो ले आई के दीहिन हमें, छिड़क दीहिन। छिड़क दीहिन। आजू बाद हमरे मेहरारू कुछ कहू जिन। का कहा? हमरे मेहरारू का आजू बाद कुछ कहू जिन। मेहरारू हव हमार। हाँ, ये हम तोका कहा चाहत रहे कि तहा मेहरारू है, एकर कदर करा करा। लेकिन तू नहीं, 52 जगह मुँह मारे के आदत पड़ गई बा। बोलू जिन ढेर, बताई देता ही। काहे न बोली ही? और आदमी जौन सब्जी तू तारीफ करत रहे ना, वो सब्जी हम ना आए तो हम मेहरारू बनाए रही। जाने, इतना अच्छा खाना पीना, हर एक चीज, घर गृहस्थी, हर काम करत हिन, कबो उनकर तारीफ किया तू? अगर तारीफ किए होता ना तो आज इतना खुश रहती ने, लेकिन तू इनके साथ हमेशा गलत किया। हमसे गलती होई गई रानी, मैं माफ कर दिया। नाहीं सैया, तोहसे तोहार गोड़ अरे, रहे दे सैया, ऐसे काहे करत ह? तोहसे कबहू गलती नाहीं होइ सकता है। हम तोहार कबहू कदर ना की रानी। कौनो बात नाहीं, हमरे जौन नसीबी में रहा तवन त हमें मिलबई करतई। हाँ, त अब कदर कई ले, उनके दुख मुसीबत में उनका साथ देवा करे। धन्यवाद दीदी, तोहार जितना शुक्रिया अदा करी उतना कम बाटे दीदी। आज तोहरे वजह से कम से कम हमरे पति का आँख तो खुल गया। चुप रहा दीदी, हाथ तो हमें जोड़े चाहे, जौन हम तोहरे दोनों जने के बीचे में आई गए। गलती हमार बा एमा। नाहीं दीदी, एमे तोहार कौनो नाहीं गलती बा। तू तो हमें बिदा भगवान हऊ, भगवान। भगवान हम नाहीं दीदी, तू हऊ हमरे लिए भगवान। हमें हाथ जोड़े चाहे तोहरे आगे, और तोहरे साथे हम इतना गलत कई दे, किचन में तू हमार हाथ बटावत रहो, उल्टा हम तोहे चार बात सुनाए दे, कटोरी हमसे गिरा, लेकिन सुनाए तोहे चार बात। दीदी, सब हमार गलती बा, हमका माफ कर दे दीदी, हमका माफ कर दे, हमके माफ कर दे। और हम तोहरे दोनों जने के बीचे से जात है, अब तू दोनों जने मिल के हंसी खुशी रहा, अपन जिंदगी जिया, कबहू तोहरे सबके बीचे में हम ना आउब। माफ कर दीदी हमके। अरे, ऐसे जिन कह दीदी, तोहरे वजह से तो आज हम समझ ले जिंदगी जियब। हाँ दीदी, बस अब तू ऐसे हंसी खुशी अपने आदमी के साथे अपन जिंदगी जिया, और हम जात है तोहरे सबके लाइफ से। ख्याल रख।